अरे कलुआ क माई, ए कलुआ क माई, कहाँ बाटियो ददई, निकरतियो जल्दी तू। मने हमें बुढ़वे सारे मारि के घेर के हियाँ मारिन, एकदम कथरी कइ देन। अरे ददई हो, देहिया एतना पिरात बा हमार, चल नाहीं मिलत बा दादा। अरे कलुआ क माई, सुनत हयू? निकरबू जल्दी बहरवा। अरे कलुआ क बाबू, ई का होइ गा भला तुहैं हो? कहूँ गिर उर परे हो का? कि लड़ वड़ गए हो केहू से? कैसे टूट फाट गए हो इतना? अरे जीजा, कैसे कहाँ लड़ भिड़ गए हो तुम? मुँहा वहाँ कुछ फोर लिहा होई कौन मेर, कैसे होइ गए? अरे कलुआ क माई, तू जान नाहीं पायू, लड़ भिड़ नाहीं गयन है। ई बुढ़वे सारे हम मिलके तीनों मिला, सुखवा और छदिया और चिखुरी, तीनों ये मिलके हम्में और राम खिलावन के गन्नम लइ गए हम्में फुसलाए का। ओकरे बाद वहीं पल भर मारिन है सब हम्में खदे गेंच गेंच, बहुत बुरा मारिन है, वहीं लथियर लथियर मारिन है। कैसो जान बचाए के भाग के आइत बा हम। और तनिका हमार भुसैलवा में से लठिया निकाल लो और दुई लाठी और लइ लो और चलो उन्हें सबका सबक सिखावे के बा। कलुआ क माई, ताको ना, बस जाओ तू तुरंत लाठी लइके आओ फट से और चलो, आज बुढ़वन का बिना हम बदला लइ लिहे, हम चैन नाई का सांस नाई लेबे का बताए दित बा। इतना बुरा तरीका से हमें मारिन है ओका हम ही जानित बा, समझू? और चलो आज चाहे आर या पार, चाहे जौन हुई है, आज बिना बदला लिहे हम छोड़ब नाई। आज मारि के अस्त कइ देब एकदम सबका। मने कलुआ बाबू, ई बताओ पहिले तू कि काहे तुहैं आखिर में यहाँ बुढ़वे मारिन कुल? कलुआ क माई, देखो, बहुत पूछताछ ना करो तू, एका बताइ दीत बा। हमार मूड बहुत गरम बा। जौन है वो खजनवा गए रहन, हम कहन कि चलो खजनवा लइ आवा जाए, और वही के चक्कर में बहिलाए फुसलाए कुल लइ गए हम्में। और वो खजनवा निकारे के चक्कर में हियाँ बस वहीं गन्नों में लइ गए हम्में राम खिलावन के, और वहीं घेर के कुल और लागिन है मारे लठिए लाठी। और मारि के एकदम कथरी कइ दीन है कुल, समझेउ? कैसो भाग के आयन है जान बचाए के हियाँ, और तू इतना पूछताछ करत हयू। अरे तो कलुआ बाबू, हम कहाँ मारपीट करे जाए पाइब? जाओ मारो पीटो और कहू बुलाओ, हम कैसे जाब मारे पीटे? उन्हन उतना मिला बाटे, कैसे मारे पीटे चला जाइए? अब गेंच के मार लिहे, फिर मुँह बना के चला आइबो। अरे कलुआ क माई, 20 जने हमरे सब बाटन, चल के अब घेर के मार लिया जाई। तू लठिया अब निकारो बस। 20 जने? कहाँ 20 जने देखात बाटे, हैं? मुड़िया उड़िया में लाग गए का चोट? कुछ आउट पे यह लागत बा का मुड़िया तोहार? अरे गिन नाहीं पावत हयू, सढ़ुआइन बाटी हम बाटन, और 20 जने के बराबर तू बाटियो, तो होए नाहीं ये 20-25 जने, और केतना मनई चाही? चलो लाठी लाओ चली। अरे योगी बाबा बुलडोजर चलवावत हैं तो हमरहू घरा एक ठो बुलडोजर बाय, हल्के में थोड़ी ना बाटन। बनवारी पांड़े के मारिन है, पता चलि जाई उन्हें। कांच पथरी ना निकरा तो कोई लागे हमरो नाव नाई बनवारी। अरे दीदी चलो, चलो मार पीट के आई कुल्हिन कहिया, नाई कहियो बुढ़वा हमरे सबके ऊपर अटैक कइ दीहैं, समझियो, ऐसा मन बढ़ई पाए रही हैं। तू नाई बात समझत हयू, यस काम ठीक नाई बा। चलो मार पीट के दबाई दिया जाए, नाई तो फिर कहियो मन परका पाए रही हैं, कहियो हमरे ही सब घरे रहब अकेले, आग कूट के कुल चला जइहैं, समझियो? हाँ रे बहिनी, त सही कहत बाटे रे। इन्हन का दबावे के परी बुढ़वन का। नाहीं हमरे ही दुइ मिले अकेले रहा जात है। और कहूँ आई जइहैं बुढ़वे मन परका पाए रहिहैं, तो मार दिहैं तो गड़बड़ाई जाई मामला। चलो, चलो, लाठी निकारी चली। बनवारी सरऊ के खजाना चाहत रहा, मजा आई गए। ऐसा ठोंका गए उन्हें कि खजाना उजाना के नाव भुलाई गई हैं सरऊ। अरे यार, तो हमरा नाव राम खिलावन है भैया। आज हमार कमाल देख लिहो ना, यह कही था, हमरे बात पे भरोसा रखो बस। ऐसा ठोकाई ठोकन है बनवारी के कि 6 महीने से पहिले तो खटिया नाई छोड़ पइहैं वो, चाहे जवन होइ जाए। तब वो नहीं आज जानत होइहैं कि कवन हाल उनके भा है। अरे राम खेलावन काका, कहूँ सार मर त नाई गए बनवरिया हो? हम्में तो लागत है सार कि मरि गए। मर न गए हो सार, यह ताजुब नाई बा, बहुत ज्यादा मार दिया गया ना सारे के। नाई सुखे बेटवा, अरे ससुइया हम चेक किहे रहन जब आवत रहन, तो ससुइया चेक किहे रहन, ससुइया चलत रहा, समझो? टेंशन लियो, मरी नाई। इहे 6 महीने से पहिले तो खटिया पर से उठिहैं नाई वे। ई हमार दावा है एकदम। आज बढ़िया हो बनवरिया के सथवा। मजा आई गया। बदला लइके तो हमें बड़ा आनंद मिला। सरऊ बहुत कूदत रहे पिदिर पिदिर। खजाना लिहे, खजाना चाही। आवे दे दी थे खजाना, अब 6 महीना तक खजाना हेरे वहीं खटिया पे बैठ के। अब्बे तो मजा आई। हमरे सब खजाना निकाल के, यह तनिका सूखा हुए मौसम, चलो उठाए लावा जाए और बेच बाच के किनारे हुआ जाए। हाँ, ये बैठा सारे, बैठा, मार सारे हम कहिया घेर के, एको मिला भागे ना पावे मोटकी, देखे, कचरी के मार तो कचरी के मार। अरे बपई हो, ई तो बनवरिया हो ददई। अरे ई तो मोटकी पतोहिया आई है दादा। अरे बाप रे, ई तो ओ बुढ़ऊ दहिजरू पूत, हमरे जीजा का मारे हो तोहरे सब, हैं? आज तोहरे सबका कांच न निकाल देहे नहीं मार मार, तो ओकरे बाद देखो आज तोहार। अरे सढ़ुआइन, अरे, अरे बपई हो, एनहन तो मार डरिहाँ ददई। अरे सढ़ुआइन, मारू ना, मारू ना। अरे, अरे बाप रे, अरे, मुँह मार दी, मुँह में डार दी लठिया। अरे छेदी भैया बचाओ ददई, नाहीं वोल्टेजरवा हम्मर ढाई दी ददई, मरी गएन ददई, मरी गएन, अब नाहीं गलती कर। हाँ मोटकी, चढ़ के हुमुक दे सारे टूटिया करिया उड़िया। छोड़े, छोड़े ना, बिल्कुल ना छोड़े, मार सारे मुँह फाड़िए, मार। अरे माई हो, टूटिया करिया ददइया, मरी गएन दादा। अरे माई हो, छोड़ दो सढ़ुआइन ददई, छोड़ दो, मरिया दादा। बुढ़ऊ सार नहीं के, अबहीं तो एक्के बुलडोजरवा चढ़ी है, अब्बे दूसर केहू के कहित बा चढ़त है, अब्बे तोहार दिमाग ठौरी के होई जाई ससुर। खजनवा तू अकेले खाबे रहो ना। बुढ़ऊ तोहरे बड़ा गर्मी छिटका रहा ना लियो, बुढ़ऊ हैं। अरे मोरे भैया, अरे दादा, अब ये जनम में अइसन कब्बो कौनो काम न करब दादा। अरे खजनवा भैया तुहैं दियब हम, बनवारी भैया जतना होई तोहार हिस्सवा तुहैं दइ दियब, परेशान न हो दादा, बचाइ लो दादा, नहीं मरि जाब आज। बुढ़ऊ लोग ससुर बड़ा बुद्धिमान बना रहे हो ना, हैं? बनवारी पांड़े का चूतिया समझे रहे हो ससुर, लागत रहा कि गाँव ना हम मारी के निपट जाब बनवारी पांड़े से। अब पता चला ना, खजनवा तो हम ससुर अकेले लेब अब बुढ़ऊ लोग। देखी थे किए रोक लिया था। अरे भैया, अब तोहीं लइ लियो खजनवा, हमरे सबका नाई चाही ददई, बचाइ लियो, खाली जियरा बचाइ लियो बस, अब हम खजनवा नाई चाही भैया।